देखा भाई, एक बात बताई देई, मौसम बहुत खराब बा, इतना खराब बा, पूछा मत। एक एक रोग आइ जात है, कभौ कोरोना आए, कभौ कुछ आए, कभौ पीलिया आए, कभौ टीबी आए, कभौ हैजा आए, एक एक बीमारी, एक एक बीमारी लगा रहत है। हे भगवान, इस समय पता न कौन बीमारी चला बाटे, जेके पकड़त अखिए पकड़त बा। एक जने का कहत हन जानत है, कहीं गांधी जी के तीन मंदर, एक कहत रहे कि बुरा मत देखो, बुरा मत बोलो, बुरा मत सुनो। तो कहे भाई, ये पहले मास्क लग गए, तो एका मतलब यो मुँह बंद, बुरा मत बोलो। अब नईकी बीमारी आई बा, आई फ्लू, तो का कहत हन भैया, कहत हन अब काला करिया चश्मा लगा लिहेन। एकरे बाद कहीं भैया, बुरा मत देखो, तो एक जने कहें, बुरा मत सुनो, ई वाला कब आए? हे भगवान, ऐसे ऐसे भैया तनी जल्दी बाटे, देखी तो। देखा भैया, और आँखी के बीमारी बहुत तेज फैला बाटे है। हम सोचत है जितना ही जल्दी जे आँखी दवाई कर लेत है, उतना ही जल्दी फायदा रहत है। आँख लाल होइ जात, अब दवाई अगर ना करत जाबा तो आँखी से और परेशान होत जाबा। हम सोचित है जितना जल्दी सब डॉक्टर के देखाए लो करा, उतना ही जल्दी फायदा। और दूध धरे आगी पर देखी बहत तो नहीं ना। देखा भैया, ये आपन बाच गइन, इनके कौनो काम वाम ना बाटे। दवाई का दूसरे के उपदेश देत हइन, अपने के दवाई रखा, ड्राप डाल के, डाले चाहे, दवाई खाए चाहे। अब हम बताए हैं डॉक्टर, कम से कम ना दिन भरे 20 दाईं कम से कम पानी से हल्का हल्का ऐसे ऐसे धोइ ले, इनाय फिर रगड़ दे, जहाँ रगड़ा आँख लाल भई, पता लगा रोशनियो साफ होइ जाए। और इनका प्रवचन दे दे, इनका जब देखा तब दूधवे बहत बाटे। और रही बात भैया, देखा आप सब बच रहा है, ई ऐसन बीमारी हौ, बहुत बड़ा नुकसान तो ना आवे, लेकिन हाँ, समय लागे, पता रहे पानी गिरे, कुछ गिरे, तो हर काम कुल रुक जाए। ई नाते हम ई समय कॉमेडी बंद किहे भैया हो, लेकिन आज हम सोचे बहुत दिन होइ जात बाटे, आप सब सोचबा इन्हें कहाँ चला गएन, कतौ देशवा छोड़ तो ना चला गएन। ई नाते हम कहे एक बार आइ जाए, देखा, अबे हल्का का देखत होबा, आँख में ज्यादा ध्यान दिन दा, लेकिन काफ़ी आराम हो चुका हमें, ऐसन बात ना बे, 80%, 90% आराम हो चुका भैया। आप सब कृपा ऐसे बनाए रहा और उनकर दूध जरत ना जरत बाटे। ये जब आवत हन, जब फोकट उनके पास समय हो, समय नहीं है, बातें चली आवत हन। हाँ भैया, हम ये कहबे कि पानी से आँख बराबर सब धोवत जा, काहे से जितने धोवत जाबे उतने फायदा रहे। और ड्राप यूज बराबर करत जा और डॉक्टर से देखावत जा, काहे से अगर न केहू यूज करत जाबा, ना आँखी ध्यान देवा जाबा, आँखी के रोशनी खराब हो सकत है। और जात ही महू के अबे खाना बनाओ, लेट होता तो है। देखा भैया, नौटंकिन कर देखा, इनकर एक ही चीज बा, जब दूध बहे तब खाना बनवाई जात, कुछ काम धाम कुछ इनके ना आइबे, काम धाम करे के ना आई, खाली एक ही बात, बहुत तेज नकल करत भैया, कुल चीज नकल ही करत है। अब देखा, हम बताए तो सबने, पानी धोइ ले, एगो आइ के एगो फिर ज्ञान बाँट देन, भैया धोइ ली 20 दाईं, ई ना ड्राप डालना। अरे कुछ नई चीज बतावे चाहे मनई की, जवन हम बताए दी ओका बताए का फायदा होता? हम तो कहते भजन करा प्रभु के, भजन करबा कैसे करबा, आँख खुलबे न करे। और भैया और एक चीज फायदेमंद बताई दे, दवाई जौन आवत है कौन डॉक्टर से ले लेबा एंटीबायोटिक, बहुत सस्ती दवाई दे देते हैं हमरे मछली शहर में, तो ले लेबा। और एक ठे जौन इतना बड़ा के का होत हो, यहाँ आवा, ये तो बताई का इतना बड़ा जौन दवाई होत है, इतना बड़ा के भोइला रहत। पेंसिलिन ओके कहिया तो तुम्हें पता ही नहीं, हम कई देर लियाई है, भूल भूल जात हाँ, है। हाँ, वो पेंसिलिन बहुत जने हमरे देखो कहीं भोइला हिया। वो फायदा करत है। कहाँ से निकोटनी देखा, देखा नाम गउँवा देश वाले मनई बहुत हैं, कोई नाम रख देत हैं। ओका अगर एक दाईं संझा के सोत के आँख में डाल के लास्ट बार सोत के सोइ जाए, दो ही बार मात्र करे के पड़े, आपके आँख 100% ठीक होइ जाए। अब विश्वास करा, खाली 10-20 रुपये खर्चा न होए। ड्राप कौनो बहुत महंगा ड्राप, बहुत लोग सोचत हैं न, महंगा महंगा ड्राप ले ली तबे ठिकाई, ऐसे नाई बा। जे 200 ड्राप ले वो ठिकाए, जे 30 रुपये ड्राप ले वो ठिकाए, जे 15 रुपये ड्राप ले तब ठिकाए। भैया ना ओइसन का मिलत होई, कौनो ड्राप ले लिया, बढ़िया जो सीजनल, आराम से डाला। का हो, का कहत हऊ? हाँ, तो तोहरो तो अखिए देखत है लाल बाटे, तोहू बराबर दवाई उवाई डालो, पेंसिलिन जो बतावत है उहो डाला, तोहू के आराम होई। देखा भैया, सब देखत है ना, हम सही है ने, करीब करीब सही होइ गए। अब इन्हें खाली एक ही चीज बा, इनके ज्ञान दे तो वहीं चपही। तो कुल मिला जुला के ज्यादा ज्ञान बाहर ना है, बढ़िया बतावत है, पेंसिलिन डाला या तो ड्राप डाला, एक अरे तो ठिकाई बाटे, तो अब कौन ज्यादा असर बाटे भैया? चश्मा तबो लगावा, काला चश्मा लगा ली चाहे। बहुत लोग कहते हैं चश्मों का बीमारी जौन निकल के, दरअसल ये बात ना आवे। चश्मा लगाए रहबा काला, ई पता चले, सामने वाला देखे तो ओकर प्रभाव न पड़े, मन ओकर सही रहे। ऐसन लागे देख के थोड़ा कुछ जने मन बिगड़ जात है, कोई लगत है कि हमें देख लें, हमार कुछ होइ जाए। डर होत है सबके अंदर ना कि उनके लाल भव देखत हमरो लाल होइ जाए, नहीं तो सब डरत रहत हैं अपने आप के। भाई ये देखा, ये सही बात है, सब डरात रहत हैं। अगर हमार कहा न सब माने और अगवा तू न का डरात हैं बहुत भैया। हाँ। देखा, अगर हमार कहा ना माना भाई, ये नहीं मान ले। काहे बहुत जने कहत हैं ना, भैया हो, मनई कहत हैं ना ज्यादा ध्यान देते, मेहरारू अगर बोल देही कि लड़की कह दे, तो बहुत जने मनई तुरंत ही समझत हैं। तो बोल मेहरारू बोले चाहे आदमी बोले, जेकर बात अच्छा लगे, जेके सही लगे, वो बात ओकर मनई मानत है। हाँ, सही बात कहो। देखा भैया, इन्हीं बात मान ले जा, हमार अगर ना मानत तब बतउबू कुछ? बताओ का, सही बतावत है। अब जेका बुरा लागे, जेका अच्छा लागे, जौन जेका बात अच्छा लागे, ओकर बात मनई मानत है, समझत है। तब भैया देखा, आप सबके हाथ जोड़ विनय निवेदन बा, कॉमेडी आपके ना दे पावत है, लगभग हफ्ता बीता जात बाटे, लेकिन भगवान चाहे हाँ, अब आँख ठीक हो जाए तो आँख ठीक हो जात बाटे, हो सकत है कल से आपके जरूर हम देख प्रयास करब। तब तक लिए क्षमा चाहते हैं। आज हमारी छोटा मोटा वीडियो ब्लॉग से, कॉमेडी से आपके आनंद उठावें और सबसे पहले आप लोग ठीक हो जाए। हम जानते हैं हमारे तमाम दर्शक भाई ऐसनो हुए बेचारे, जेके परिवार में ई बीमारी से ग्रसित हुई हैं, वो वीडियो न देख पावत हुई, आँख खुली न वीडियो कैसे देख पाई। हम सब मंगल कामना करते हैं, आप लोग स्वस्थ रहा, जल्दी जल्दी ठीक हो जाए, हमारे वीडियो देखत रहा, आनंद उठावत रहा। आप सबके बहुत बहुत धन्यवाद।